कलुआ, ए कलुआ, कलुआ। का बा बाबू? कहाँ रहा बेटवा? बाबू, कटिया बनावत रहे ना। कटिया बनावत रहे? नहरो मछरी बहुत आई है पहिना। हाँ। गौने के लंडुए सब जात है मारे, हम कहे चला। पहले सुन। हैं? मछरी उछरी के चक्कर छोड़ दिया। अच्छा। आज आवत हाँ तोहार देखवार। हाँ। और दुआर महार बहारी डाया। अच्छा। ठीक है? हाँ, हाँ। हाँ। और खटिया मचिया बढ़िया बिछाए दहा। हाँ, हाँ। हाँ। बाबू। हाँ। तू इहे कह के हाँ। हमसे हर हफ्ता, हाँ। हर महीना इहे कह के कि तोहार देखवार आवत है, पूरा घर साफ करवा लेत है, दुआर मुहार बहरवा लेत है, और आवत केहू नहीं। नहीं बेटवा, आज तोहार बियाह हम पक्का तय कर देबे। सही में बाबू? 90%। ठीक है बाबू, तय करा दिया। हाँ, पतोहिया कम से कम आवे, हाँ। दो रोटी मिले खाए का, हमहू हाथ गोड़ मिंजाई। यही सहूर है बाबू कि 90% बुढ़वा सारेन अलगे रोटी बनवत हैं अकेले। उनका उनके बुढ़ियो नहीं पूछती कि जौन है चला दो रोटी खा लिया। यही सहूर आटे, ये सारेन मेहंदरात हैं पतोहियन के देख के। अच्छा, चला, ठीक है। बाबू, जात हा। हाँ। रसगुल्ला लाया हुआ है उजरवा। उजरकवा? हाँ, हाँ। जोने में रसा भरा रहता है? खूब, खूब। वही के लाया, जानो, सब जाने कि बड़ मनई खिया बियाह करत ही। अच्छा, अच्छा, ठीक है बेटवा, तू एका लेकिन साफ कइ दहा। हाँ, हम कइ देबे बाबू। हाँ, पूरा एकदम बढ़िया से बकायदे के आवे ना, हाँ। तो देखें कि हाँ, बढ़िया साफ सूफ है घर दुआर। हाँ, ठीक है, जा ठीक बाबू, है? जा। जात ही हम। हाँ, जा बाबू, लावा जल्दी पतोहिया, हमरो देखत हा बर्तन मांजे मांजे हाथी के रेखा घिस जाती है। कहा तोहा यार बाबू के आज तय करा दे बियाहवा। हमका त ना विश्वास है कि तय होइए, लेकिन हो सकत जैसे मान ले हम बाप पूत गरजुआन ही, वैसे लड़की के बापो मान ले गरजुआन हुए। जैसे हम डंडवार रोज कूदत ही दूसरे के घरे में, हो सकत लड़कियो कूदत होए। हाँ, निकुलन लगा दे होए, कहीं लग जा बियाह कइ दिया। आ चला होए, हमका का करे का है, दिन भर तलाय में मछरी मारब, संझा कहीं ले आऊ, बनइहें बा प्रेम से, बाप पूत खाबे, और काव करेन का है। कहे रहे कुर्सी लगावे के, लाओ कुर्सी उर्सी लगा दी। ए भैया, हाँ? लाखन के घर कहाँ है? लाखन नहीं यार, मलखान। हाँ भैया, मलखान के, मलखान। मलखान का हो? हाँ। कोनो ओरहन ओरहन है का? नहीं यार, ओरहन नहीं ना, उन्हें के थोड़ा काम रहन है। का काम है यार? यार, उन्हें के एक ठो लड़का है ना, वही के देखे जात रहे। का यार भैया, और तुका कोनो घर दुआर नहीं मिला देखे का? और कोनो गाँव नहीं मिला? का भा? अरे यार, ओके बारे में का बताई तुका भाई? का भा? नंबर एक सार चोर है, छिनरहा है सार, जब देखा था केहू ना केहू के डंडवार सार कूदा रहत है यार। और तुका केहू मिला नहीं गाँव देश में? गजब आदमी है यार। नाही यार, अगुआ बताए रहे बहुत बढ़िया मनई है, तू बताओ ता झूठ बोलता है भाईवा। बढ़िया नहीं, सब हमरे घर के बगलिए तुमके घर है, हम सब जानी उनका। रोज सारे की लड़ाई होत हो कहीं। हाँ। और का? नंबर एक सारे चोर है, घर भरे हैं वैसे यार। बगली के हैं, गलत ना बताई है यार। लेकिन यार अगुआ तो काहे रहन, बहुत बढ़िया मनई है। अरे यार, तो पैसा वैसा दे रहे हो अगुआ का यार। सही कहा, पैसा देके आजकल बियाह के रिश्ते तय होता है ना। महू लागत। हाँ, हम कहा थे भैया उनके यहाँ जावा ना, हाँ। अपने बिटिया के कतौ अंते जाके देख लिया। अब फंसे खुद जा भाई, हम रोकब थोड़ो। ना ये भैया, सही बताया भाई, अब जावा ना, भले मिल गया तू रास्ता में है तो भाई देखा, हम गलत बताई नहीं भाई, हाँ। जोन सही है, सही है, ठीक है। अब वो जो गलत है, तो उनका हम गलत कहा था ही। अच्छा। हाँ, अब बाकी तोहार इच्छा है, तू जा, हमका दिक्कत ना है भाई। ना जाबे भैया। भैया, लेकिन वो कहत रहन कि नौकरी पावे वाला है लौंडवा। कहो। नौकरी ना ससुर भाई, बहवा जात रोज ससुर मछरी मारत है, बतावता है नौकरी पाई है। मछरी? और का? तो यार, उ सार झूठिन बोलत रहन, हमका लागत है। नहीं, जा, खुद जा, भाई, जा। नहीं, नहीं, ए भैया, जाब ना अब। भले तू मिल गया नहीं तो अगर केहू दूसर मिला हो तो बता देता है, वहीं जाओ तो नहीं। अब भाई फंस जाते जाए के। जा, जा अपने घरे चला जा। हाँ भाई। कहीं ना जाया। तोहार घर कहाँ है? अरे बताइन तो हमरे पड़ोसी नहीं वे। तोहार का नाम है भैया? भैया, हमार नाम छोटैया, प्यार से हमका सब पिचाली कहा थे। अच्छा, काहे को हो? तुका ज्यादा पिचाल करत का तू? नाही, हाँ। का है ना कि हम होए के बहुत खरखा रही। अच्छा। जो रहत बात भैया सामने बोल दी थे। अच्छा। और यही सब जाना जानता हम सबके लिए बहुत बुरा बन जाई थे। अब जैसे उनके बात आई तो तोर मिलला पदे कई दिन। सही। यही बात यह है हमार। समझता है? अच्छा। हाँ। चला हो, चला चली, अंते देख लीजिए, हाँ? हाँ, हाँ, जा। भैया, मिल गया, जान लिया, हमका सबका बचा अरे, लिया। हमारे काम ही यही है। ठीक है भैया, जरा। हाँ, ऐसा जरा। ना भूला भैया। अरे, ठीक है, जा, जा, चला, जा। चला भाई, भले मिल गए। हाँ, भाई। नहीं तो बूढ़ी का होई भैया। हाँ यार, ठीक है भैया, जरा। भैया। जा, जा, जा जल्दी, बाय। ससुराऊ आवा रहे हैं लड़का देखे। आ तू का ससुर पटीदारऊ, जब तक हम जिंदा रहब सारे तोरे बेटवा के गाड़ी में हरदी ना लागे देब सारे। मर जा तोके बाद लाग गए, ठीक है। बहार वहार देहे हैं बेटौनू, कहे रहे बढ़िया बहारे हैं। बाबू। हाँ बेटवा। कहत ही दूध वूध उबाल के धई देहे ही। हाँ। अब जब अइहैं चाय वाय बने। हाँ बेटवा। लेकिन बाबू, हमरे समझ में ही नहीं आवता है। का बेटवा? कि 5 बजे वाली हैं, कब अइहैं? रतिया में कहे रहे आवे का? नहीं बेटवा, वो तो कहे रहे कि 3 बजे ताईं आ जाबे। तो बाबू, अब संझा होत है, ठंडी के दिन है, कब अइहैं भाई? पता करा। अच्छा ठीक है, देखा अगुआ के लगे हम फोन करते ही। हाँ, मिलावा फोन। पता मिलावा। कैली, हाँ? उनसे पूछा अइहैं कि नहीं है। रुका रहा। हेलो। हेलो। भैया जयराम। जयराम भैया, मलकान जयराम। कहत ही भैया, जौन हमार बेटौना का देखे के बरे कह रहा, उनका लड़की वाले का लइके आया नहीं भैया। यार भैया, हम का बताई, उनका दूसरे के यार भेजे रहे हैं, गए रहे हैं। हाँ, हियाँ तक तो नहीं पहुँचे भैया। अरे रास्तवा में, सुन बतिया, रास्तवा में गिने पूछे लागे तोहार घर। हाँ। घरा भाई पूछे लागे, वो बताए दे भाई, कहे यार उनके बेटवा दे यार चोर है, डकैत है, और बिना भाई मछली मारत रहा भाई, ये सब बताए, वो भड़क गए यार, वो भाई हमका उल्टा सीधा बोले लागे, कहे यार कहाँ हमका ले जाके फंसा दे यार। अच्छा, के बताइस भैया? अरे यार, तोहरे गौना के गिने है यार, पिचाली, पिचाली यहाँ है। पिचलीवा? अरे पटीदार। वो हमार पटीदारवा सार। ठीक है। हाँ, हाँ। ठीक है भैया, उनसे तो हम जाते ही मिल लिया भाई। और लेकिन एक चीज यह है भैया अगुआ, कि रिश्ता तनी ठीक ठाक देखे तो बेटौना बियाहवा करे का है भैया, आए? अच्छा ठीक है भैया, मगर यार का बताई यार, तोहरे गौने वाले भड़का दिए थे यार। चला ठीक है भैया, जयराम जी के यहाँ जाते हैं, पटीदार से मिलाई। का सारे का आज हम। ठीक है। हाँ, चली उनका सारे तो बताइए भाई। ठीक है भाई। चला बाबू। जाने बेटवा। हाँ बाबू। हमें जहाँ पूरी जिंदगी जेल में रहे के पड़े, हाँ। लेकिन उनका सारे का आज मारा जरूर। बाबू, इहे प्रण हमहू कैले ही। हाँ। कि जहाँ हम जिंदगी में रड़ुआ रहबे, ठीक है। लेकिन आज उनका सारे पटीदार के गोड़ हाथ तोड़ डाउब हम। हाँ बेटवा, चला। चला। चला।